का गलत थोड़ी कह दे दीदी, जो नाक कटवावत है तो। तू हमार घर उजाड़े आई हो, तू बहिनी घर उजाड़त हो, तोका सोचे के चाहे। दीदी, ऐसन कुछ बात ना है, ठीक है? ठीक बा, हम तो यहीं रहे ना देब, ठीक बा? दीदी, रहा दे, होलिया तो। चला तू पहले निकला। रहा दे। बैठे आओ कि जाबू गुड़ उड़ ले आऊ? लइके आवत ही अम्मा। हाँ। ए, का कहाई? अब तो बिटिया पतोह बाटिन न, कि यो ना सहूर बतावे के परे, हे ई करा, हो ऊ करा, ये नहीं तो महतरिया बतवा बताए ना देन का। ला अम्मा, ला गुड़वा ले ले। अच्छा। ए अम्मा। अच्छा, हाँ। कहत रहे ना, हाँ। उ फगुआ आई गवा बाटे। फगुआ आए तो सामान मंगाए ले अपने भतारे से। तब उनके पास पैसा नाइन, मंगवाए दे तू। तो हमें लगे पैसा बाटे, हम कमात है क्या? तो दिन भर हम काम ही करत है। बिटिया बेटवा पाले है ही। तो अरे हो, हम देबे, बिटिया बेटवा पाले, बिटिया बेटवा रुपया पैसा देइहे, सामान आए। तो अबे तो पापा के कमाई जब सब बा ना। हाँ, पापा के कमाई, जिंदगी भर पापा देखबे करी क्या? तब का करी, कैसे आए? तो जा, कह दे, जा ले आवे, और कहाँ से आए? कनी केतना अकेले कुल करी, दिन भर करते रही थे जवन हुए। तो बहन बोलाए ले, वैसे दौड़ दौड़ आवत रहे, कहीं नहीं बोलावत। ओकर पढ़ाई चलत बा, कैसे बोलाई ले? तब ना पढ़ाई चलत रहा। पढ़ाई चलत रहा, दुई दाई आई है तो का भाई आई गरी, केहू आवत नहीं बहिनी औरे का? जल बुला लिया, अपन करे, नहीं तो करा तो का करे के बाटे। ठीक। जा। आ ना तो दौड़ दौड़, कूद कूद, कूद कूद, दौड़ दौड़, दौड़ लिया ही आवत रही, बहन लिया ही आवत रही नहीं है। अब ना देखात है। हाँ, अकेले कर, का करे के बाटे? मार, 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 मार। नाई मार पावत सारे, गरियाव, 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 गरियाव। अरे जरक सार रे, मरोबे का? नाई, नाई, कबर दे, कबर दे सारे। दे, दे, दे। कस हो? कस मुँह फुलाए हो? का मुँह ना फूले हमार? जानू तोहार माई है। हाँ, तब का बा? कहे फगुआ के सामान मंगाई दे, तो कहत हइन कि जवन हो हमरे पैसा ना, जा भतारे से मंगाई ले। और तू बैठ के यहाँ मार, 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 मार करे है। अरे बहिनिया कुल चपेटे रही जवन हगुए, कहत हइन कि अरे वैसे बोलाए रहा तू लपा लप बहिनी के बोलाई ले, अब काम करे के बाटे। हमार मना कहत ना, हाँ। तू जा लियाए आवा, घरे काम धंधा बाटे, साथे मिल के कैले ही ठीक बाटे। अच्छा। हाँ, और तोहार अपने माई समझाई दे, ई ना कहे के चाहे ना बहिनिया, तो बहिनिया हमार आवत है, मान ले बहिनिया और हवे आवत जात आटे, हाँ। दुखे सुखे हमरे, ई कहे वाला कौनो बात है क्या? जब हो तबे उठकत रहत ही। लियाई के आवे के माने? हाँ। माने हमार चनिये चानी मजा आए। का वो हरिया सोचत है हो? हाँ? वो हरिया का सोचत है कुछ तू? नहीं। जाबा लियाई आवे? सही में लियाई के आवे के बा? हाँ, लियाई के आवा यार, जानता सरसों उरसों कट गया और गुजिया उजिया बने, फगुआ बहुत काम बाटे। अच्छा? अगर अब न जाबा ना, हाँ। बाद में तोहार माई कही कि अरे कहत रहे त का तोर बहिनिया आई, ताना मरही फट से। तो कहत यही ना, तू अब्बे चला जाता आ जाई। जौन तोहार माई हमेशा बोलत हिन, कम से कम उनकर मुँह तो बंद हो जाता है। अरे आ जाई का हम, अब्बे चला जाते तुरंते। हाँ, जा लियाई चला आवा, जानता हमेशा तो महतारी ताना मारत हिन भाई, में अच्छा नाई लागत। नहीं, नहीं, हम जाते तुरंत हम लियाई के आवत है। हाँ। नहावा वावा ना? काऊ नहाई, अरे जाते लियाई के आऊ कि नहाई। चलो ठीक बाटे। हाँ, ठीक बा, ठीक बा। अरे हे, हाँ। हम कहत रहे ना, हाँ। कपड़ो उपड़ो चेंज कर, जूता डाल ले गोड़वा में, तब जा यार, ससुरारी जाती है। अरे हम ऐसे हैंड पंप लागत है तब। हैंड पंप लागत है, वो हमरे मम्मी पापा के बेइज्जती हो, जूता डाल ले गोड़े में तब जा। जूता का डाल ले, चप्पलवा ठीक बा। जूता डाल ले। जा, उ डगरे में ढेर के लबलबाया जिन, काते हाँ, जा, जा, हम लियाई के आवत है, जा। हाँ, ठीक बा। अरे हे, बढ़िया वाला मिठाई लेके जाया, जवन हउवे। बढ़िया वाला मिठाई? हाँ, वही दाई लेके रहा ना, निक ना लेके रहा। हमार भौजाई महतारी सब कहत रही, "अरे कैसन मिठाई लेके आए रहन।" चला, चला, ठीक बा, जा तू, हम लियाई के आवत है ना। चला, ठीक बा, इतना खुश होए के जरूरत नाई बाटे। ढंग से हमार बहिन लेके आया। रास्ते में जिन का ओकरे संगे कोनो छिछोरी करे लगी। अरे हाँ, ठीक बा, हम ढंगे से लेके आए। जा, और समय से आ जाया। हाँ, जात है, जात है। ठीक बा, जा। फगुआ उगुआ आई बानी, गोझिया पतिया बनवाए के, कुल बनवाए चनवाए के, ठीक ठीक काढ़े कूड़े कुल रहे, हमरे माथे कुल मिड़ दे बाटे। आज तो बोल दे, छनछना भाग दे। कुछ है रे? काऊ बड़बड़ाती हऊ अम्मा? का बड़बड़ात है? कहाँ बाटू? वो नहीं लगा गई रहे। का करे गए रहू? उनके लगे गए रहू, कान भरे? कान भरे ना आई गई रहे अम्मा, वो बुलावत रहन ना, तार बेटवा नहीं ले गई रहे। बेटा पन ना पचा दो, लेस लियो भतारे से। केतना लेस है, लेकिन हमार बेटवा सुने वाला ना है। गन सड़ुआइन आने। बिना पूछे हमार बेटवा जाबे न करे। गयन। हाँ, जइहे कैसे? अब काऊ कहे? तोहरे कहा करिए क्या? अब आवत है। कहाँ जात? अरे जीजा, बहुआ साले भगा जाती है। हाँ। अब का भा? चार नहीं है, तोहार गाड़ी डगरे में बिगड़ चुकी बा। अरे का बताई, गड़िए अइसन होइ गई बा है। आवत रहे तबो सरवा धोखा दइ दे रही। और हमें लिया के आवत चार दइये बिगड़ी रस्ते में, घामे घामे भूज ना आए एकदम। अरे त हमहू त घामे घामे भुजाते गए है तो लिया के। एक तो गद्दी लाल भई बा। गद्दी लाल। का बनाई? ऐसे अच्छा तो हमें चलुए गाड़ी में बैठा दे होता, हम आई गए होई। काहे इतना परेशान होत हऊ? तार तेलवा इतना खत्म होई गयो। एक तोहार बहिन है, वो परेशान है। अरे, तो हमार बहिन है परेशान। अब काहे इतना गरमात हऊ? छाहे खड़ी है तब। हाँ जीजा, गरमा गरमा देखे। रस्ते भर हमें परेशान करत के आया है। देखो दीदी से हम बताई कुछ नहीं। दीदी से? तब का ना, तू इतना मजाक जो करे सीखे है ना, दीदी से कौन बताई थे हम? अरे राहत भैया, राहत प्रभु। काहे? हाँ। अब भाई के हाथ जोड़त है, तब तक खूब खोदा है रस्ते भर। अरे, हम तो मजाक करत रहे। साली में आधा हक होत है। अच्छा। हाँ, तब? खूब हक होत है कि गाड़ी स्टार्ट करा, चला जल्दी। चला, अच्छा, बैठे, बताओ जिन जानू। काहे ना बताओ? नहीं, मत बताओ। अच्छा, दीदी, इतना ज्यादा दीदी से फटत है ना? हाँ? दीदी हमार डॉन है, डॉन। हल्के में जिन लीन। देखे। स्टार्ट तो करा। ऐसे का, ऐसे कहत रही तब तो हमें लगा तो लाइक भगाइन ले गया भाई। का बरबरात है? कुछ नहीं। हाँ। उ तो हम कहत रही चला, तोहार दीदी जोहत होई। दीदी जोहत होई, घर चला, वहाँ बताए, कुल बात बताओ। वाह, देख, बताओ, वैसे करबू तब तोसे मजाको न करब हम। देखा यार, देखा, तोहार देखे के बाद गड़िए बंद हो गया। फिर बात बताए दीदी, चला। नाही, नाही भैया, रहाई रह जाना। हाँ, नाही, हमने कुछ ना कहा तुम्हें। पहुँच गए का? हाँ। अरे बाप रे, ये तो डगरे भर गाड़ी इतना हचकाया ना कि पूछा मत। देखा था, तू बैठी जाए तब से गड़िया मान। अरे का बिट्टी, आई हो का? अरे दीदी। अच्छा, ये बतावा पहले। हाँ। बड़ी जल्दी करा हो। है वो। अबे जात रहे तो एक गरमात रही। गरमाई ही ना दीदी हमार है। गरमाई। अब वो भाई देखा चेहरा कैसे खिलखिलाता। और का? सुना, पहले हमार बात सुना। जीजा रस्ते भर हमें परेशान करत के आयन है। ना का कह रहे हम? अरे परेशान ना करत रहे, ये हम हाल चाल पूछत रहे इनसे। तो घरे ना ठीक ठाक बा? घरे ना पूछबा त हाल चाल, तू ये चला, चला छोड़ा जाए दे, जीजा हन ना, इतना चलत है, आओ चला घरे। चला घरे में, तब तोहे बताई थे हम। दे, इत लिया चलिए, कुछ बोलबो नहीं के। बढ़िया बा है कि सड़ुआई कहत रहेन रस्ता में, लेकिन कहे के बाद कुछ नहीं बोले। लगत हमार सड़ुआई पड़ गया है, कुछ तो बात बा, तो भाई आई कहीं नहीं। अगर दिल में खटक न होते तो ना बतौती। लेकिन खटक बा, बताए के बाद कहत हन कुछ नहीं। चली देखी। अरे, हम कब्बई तोहार इंतजार करत रहे। अच्छा, मम्मी हिन का? हाँ। बस कर, बस कर, बस कर, जा। जैसे छोटकी बाटे, वैसे हो बाटे छुछुंदरी। आ बिट्टी, तई घरे में। ये दीदी, किस तरह सास ऐसे घूरत है, हमें ऐसे तो भसम कर देंगी। पहले का आदत इनकर है, जानतू ना, ऐसे मऊख हमेशा तरे रहत है। अरे, तोहे करत ही भाई, तू हमेशा तोहे बोले, हमें का फालतू बोलत रहत है? यार, इनकर ऐसे पहले का आदत है, जानतू ना, ऐसे हमका दिन भर तरेरे रहत ही, कतौ ये लियाओ, वो लियाओ, ये काम करम ना करिया, दूसरा के लगाए रहत ही हम। ये तो और बिलारिस हे का? और तू का ये सटावत है? तुहार माई वैसे ही हमारे गोड़ धरे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ऐसे लागत है कि तू गोड़ धरे यार, ई नाई कहू कि कम से कम बैठी बात कह दे, तू अंदर जा, हम बैठ जात है। देखत नहीं, कहे कि ना चाहे, हईन तोहरे माई जैसे चनुआर। चनुआर। ऐसे बिट्टी हमरे बाती भरोसा नहीं करते ना, अपने माई के बाती भरोसा करत हियन। ज्यादा सुनत होई, भाई कुछ कहबो करी जानू। बेटवा के सामने कितनी मूर्ति बन के बैठी हैं भाई, पत्थर। ए देखा। जा, जा, चला। बहुत बोलबू ना तो मैं बताओ, चुड़िया पकड़ के खेद दे, चली जा, चली जा। ऐसे आई। अरे अबे हमार माई तंदुरुस्त बा। तोहर माई तंदुरुस्त है, बहिनी के हमरे का कहत ही ना सुना, तो का बोल नहीं पावत है? बहिन तू मंगाऊ है। यार नदी गाड़ू बिना पूछे चला गया, हमसे पूछे है, उनका मेहरिया ने चला गया है। अरे नाही अम्मा, हाँ। वह जाए कहत रही। ओकरे कहे तू करबा? तब का करी? हैं? का तो रह जा लिया ना, का करबा, मैं का करबा? ऐसे। आई बा है कि सड़ुआइनिया बहुत काम करत है। बहुत काम करत है, देखत है काम करत बाटे। हैं? हाँ। एक मारी गया लिया, हमरा कहे से लिया है कि वो कहे तब लिया है। अरे नाही तो वो हम तो पूछे रहे। नाही, हम नाही पूछे रहे। ना पूछे रहे, मार बढ़िया लड़। बिट्टी ते जे घरे में। दा अम्मा, हम चलाई दे। अच्छा, हटिए, हटिए। किस झोंकत या अम्मा? का करी, हम करे के बाटे, हम करब। रहाई दा। भीतर अब के करे हमरे? अरे हमार बहिन आई बा, हम दोनों मिल के। जा, उहे लेके बहिन बैठे। जानू? अब आई कहा बाटे, बड़ी खुशी बाटे। अब तो कहत रहू मंगाई ले। मंगाई ले। और जब आई के तैसे रहाई दा, हम कह लेत है। हटिए, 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 हटिए। ठीक बाटे। बनावा ही हम कह लेबे, जा। हाँ, करा। हाँ, कर दे। आज हम चलत है सड़ुआइन, सबसे पहिले रंग हम चाहित हमहै लगाई। देखी कहाँ गइन, कब्बे को आइन घरा मुलियानी, कब्बे तक निकली नहीं बाहर वहाँ। ए सड़ुआइन, सड़ुआइन, अरे यार आवा भाई। का जीजा? अरे बड़ा जोर दौड़त के आऊ है। अरे जीजा हमारे बोलाए तो दौड़ी ने। अच्छा। का बुलावे बता? एक सरप्राइज लिया है। सरप्राइज हमें भी ना? हाँ। दीदी के तो नाहीं पता बा ना? नहीं, उन्हें नहीं पता बा। हम जात रहे, तोहे लिया आवे, तबे लेहे रहे। का है, का हो, बताओ रच के। हाँ? का है? चला तो बताओ, दिखाई दे, बताई दे तो मतलब का हुआ हमार सरप्राइज दे। कहाँ अब चली? हमारे ये पीछे वाला वहाँ, पक्का वहाँ। जीजा देखा, कुछ गलत इरादा नहीं, कुछ गलत नहीं, चला। पक्का? हाँ, पक्का। देखा, जब कब बोले है ना, तब यही ना चलते ही। अरे, अपने जीजा पे इतना भरोसा नहीं बा है। अरे जीजा पे हमें बहुत भरोसा बा। तब? चली फिर? हाँ, चला। ये बा चला, चला। अरे, तोहार दीदी बे बाहर गई हैं, चला फट से। चला हो अब। अरे, अगवा को कहाँ भगी जात हो? तो का करी? दीदी देख रही जीजा। देख, हाँ। तू नई नई आई हो, रुचि बस बचा के ऐसे जाके ऐसे पकवा के हरिये चला, हम आवत है। अब हमें वो पक्का गाड़े तू भेज के तू का करे जात है अब? अरे तू चलबू पहले तब तो। तू जल्दी आया। सरप्राइज ले है ने। कल, अच्छा सरप्राइज? हाँ। जल्दी आया तब। ठीक बा। हम इंतजार करते ही। ठीक बा। जल्दी आया। हाँ। जाई सरप्राइज ले आई जल्दी से। ये पिछवारे हमें खड़ा कराए देहेन, अपनो कजनी कहाँ चला गए, सरप्राइज आना है। हे हमार जीजा पता न का सरप्राइज लेके आवत है यार, कुछ भी लेके आवे पर जल्दी आई जाए। एक तो जंगल में लिया खड़ा कराए देहेन, आस पड़ोस वाले कहीं कि अरे फलाने सड़ुआइनिया के पिछवारवा खड़ी बे। एक तो हमरे दीदी से डर लागत है, दीदी है फालतू जीजा के लेके शक करत रहत हैं, कुछ भी कहा भाई दीदी के शक करब भाई जायज है, जीजा जोन हमरे पीछे इतना मुहान रहत हैं। आवत नहीं है, नहीं यार, हमारे यार, करो, करो, हम थक गई है। कैसन हो? अरे यार जीजा आया तो कम से कम। अरे आए तो गए। जल्दी लिया सरप्राइज, सरप्राइज। आँख बंद कर तब तो, ऐसे ही दे दे तब तो तू जान जाबू हम का देत है। अरे बाप रे, ऐसे का सरप्राइज लिया है? नाही रहा, देखा मत, नाही देखा मत, आँख बंद कर फट से हम दे चली, नहीं तो दीदी आई जाई। ऐसे कैसे? अच्छा, ठीक। इते कुल दिखाता है ब्या। जल्दी दे। दे ना? हाँ, जल्दी दे दीजिए, दीदी हेरत हेरत आ जाए, दिमाग खराब। हो गया, अब का लेबू? हाँ। का जीजा? हम सोचा हम अपने सड़ुआइन संगे पहले होली खेल ले, बाकी सब बाद में खेली। अच्छा, तब जब ये कुल खेले के रहा है, हाँ। हमें बताओ तो हम कलर लेके आई होई। ओ, देख, जब तोहे बताई दे कलर लेके आओ तो सरप्राइज के थक रह जाते। हम तोहे देत है, तू हमें थोड़ी देत है। यार जीजा, ये गलत बात है। पहले ये कलर लगा दिया, का हमार दिल नहीं करत का कोई कलर लगाए बिना? अरे राम, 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 बड़ा दिल करत है। करत नहीं, एक तो हमरे नोक की जीजा है। तब तो दीदी डरात रहत है। दीदी हमार ना। हाँ, अरे तो बिल्ली हो का है? हाँ। खाई जइही हम हो। कुछ भी कहा तूने, एकदम कृष्ण कली लागत हो। सही में जीजा? सही में। का बात है लगा। अरे मोरी माई, तू दुनो जने ये काव करत या? तो सब नाक कटाए के रख देबा। और तू माई, तू बहिनी घर उजाड़त या, तोहे शरम ना आवत या? तो का बवा? का भवा नदिग्यारू? अरे रंगवा भर तो लगाए है। रंगवा लगाया है। हाँ। और ये माई खड़ी होके लगवावत है रंग, शरम ना आवत रचिया भर। दीदी का भा जीजा लगाए दिहन त? जीजा लगाए दिहन। ई लगवावा खूब जीजा, हम जानत हो तोहे मंगौबे न करी। अरे हमहा लिया के हमहा कहे है। हाँ तो आए कहे ना। हाँ। अब चलते तोहरे माई से कही तोहर बेटवा का कांड करत हन पिछवारे ले जाए के। का कौनो गलत करे का? होली है भाई, बुरा मत मानो। हाँ, बुरा मत मानो तो अपने माई से मनवा चल के लगावा। माई से मनवा तो लगाई दे, माई से मनवा का बाबा? ए दीदी, हम अपने जीजा के इकलौती सढ़ुआइन है, लगाए देहन त का? अब हाँ, ज्यादा बोलबो ना, ऐसे आई तब तो समझ लो। हाँ, देख। ऐसे हमें कबो रंग नाहीं लगाया, और यहाँ आज सढ़ुआइन के रंग मसलत हा पिछवारे आई आई तू। ऊपर से नीचे मत देखा, समझ लिया। तब का करी? का करबा? हमार सढ़ुआइन इतनी मस्त बटवाई की ही। बटवाई की ही? हाँ। और तोहे माई तोहे ऐसा ना जानत रहे, नहीं तो मंगौबे न करे होई। तू यहाँ मुँह करिया करे आई हो, इना तोका मंगाए रहे हम। अब तै चल आपन कपड़ा पैक कर और यहाँ से एक दो तीन हो जो, ठीक बा? दीदी नहीं, होलिया तक रहे दे। होलिया तक रहे, तू पता नहीं इनके संगे का कर। हम अपने भतारे का कही, भतार तुम्हार कुकुर बाटे, जहाँ जब तू ऐसन रहबू कुकुर जाबे करे पीछे पीछे। कैसा कुकुर कुकुर करे हो? हाँ, कुकुर तो है ही है। कुकुर है हम? तू हमरे संगे धोखा किया, अबे तो कुकुर ने कहा तारा आरती उतारब का? तुम्हारे तू का कुकुर ही है? ज्यादा मत बोला, बताई देती है। ज्यादा काहे बोली? और तू अपन जा कपड़ा उठाओ और तै यहाँ से निकल ले, ले जा पहुँचाई आवा वहीं हाथे गोड़े। नहीं जीजा, हम ना अरे जाबे। जाए दे, 25 तारीख के होली बा है। हाँ, हम ना जाब, होली खेल ले तब जाबे, होली बिताई के। और तोहरे रच को लाज लागत, गाँव देश काऊ कहे? के देखाता तो है ये चारों ओरी? हम कहत यही तू ले जाए के हमरे बहिनी के पहुँचाई आ, बताई देती है। तुही पता नहीं का। तू कहाँ हो, तू कहाँ? अरे हम इधर आवा, पहले इधर आवा तू। काहे? हट, छोड़, हम जाता ही। और कहो तू माई तोहरे लाज आवत या जवन हो गई, तू जीजा संगे ऐसे करत या हमार काहे नाम कटवावत हऊ तू? का गलत थोड़ी कह दे दीदी जो नाक कटवावत है तो। तू हमार घर उजाड़े आई हऊ, तू बहिनी घर उजाड़त हऊ, तोका सोचे के चाहे। दीदी ऐसा कुछ बात ना है, ठीक है? तो बात ना, बाथरूम के पीछे आई के तोहर सब होता टाई जवन हो गई। और फिर होली कितना दिन बाई, काकर गलवा रंगवाऊ तू? ऊ गलती से लग गवा रहा है। एक काम करा, तू यहीं रहे लाइन आई हो, आपन कपड़ा बंद, कुल पैक करा और यहीं से ले निकल लस, ठीक बा? ए दीदी, होलिया तक रहा दे। तू एक दिन ना रहे लाई यहीं हो, होली दिन बहुत दूर बाटे, ठीक बा? रहा दे तू होलिया। हमार बुढ़िया सही कहत रही, देख के जरत रही तो है। तू पहले जाओ, तू लियाई नहीं, तू जा। दीदी, नहीं रहा दे। चला तू पहले निकला, तोहरे घरे रहे लाए नहीं, लेकिन दीदी, जिन विदाई करे दीपावली। ऐसे न मनबू तू। ये होली बाद विदाई करू।